हे दीदी, हे दीदी, एक ठो मजेदार बात बताई? बताओ, बताओ। अच्छा, अपने नंदी वंदी से देखा, मटक मटक कहे ना लागे, बताई तो सुनो। बताई दी कि ना बताई? बुधौली बुधावत ही, बताई दी कि ना बताई? बताओ हाली, हम्मे बला ताम बाय। अच्छा, बताई तो सुनो, बताई दीदी? फेलो है मियल बात तलियो। अरे बताओ खो बताओ, केतना बुधौली बुधैबे, बताओ। अच्छा, बताई थे दीदी। जौन जुगुर छल्ला का भयवा नाई है, तोहरे सखी का भयवा है बम्बई से। अरे वो मुनमुनवा से हमरे लगे चिट्ठी लिख के भेजवाए रहा। सही? हाँ, तब का सही, नाई तो झूठे धरे बाटी, तुहुक देखइबे। मुनमुनवा ते बला हिम्मत है, देलान नाई। जैसे पकड़ के मारे चलन, तैसे हथवा छोड़ा के भगा। हंसियो लागत है दीदी। अरे वो मेर चिट्ठिया में लिखा है। ताव लिखा, हमू बता तनी। अरे दीदी, बहुत अनाड़ी है, लागत है पढ़े वढ़े ढेर नाई है। जानत है दीदी, लिखे रहा ई। का लिखे रहा ताव? लिखे रहा, "सेवा में आदरणीय प्रधानाध्यापक महोदय, 2 दिन का अवकाश देने का कष्ट करें।" ई तुल ताव लिखता भाई तारा, लव लेटर रहा कि प्रार्थना पत्र? वह तो हमहू सोची थे कि लव लेटर रहा कि प्रार्थना पत्र, कुछ समझ में ना आया सही दीदी। लेकिन तो दयो लागत है बेचारा, बेचारे के जौन समझ में आवत रहा तौन लिखिस। कुल गोदार हाथ चरवा, आधा गलत आधा सही। जब चिल्लाने न कस के, "हे, हे, हे, मुनमुनवा, ई का हमरे हथों पकड़ा गई का हो?" तो का त चिट्ठी लिखे न लिखाई ना। हमें तो लागत है दीदी पढ़लो ना, ये मुनमुनवे से लिखा डाले। एक से एक हलब्बी मनई है, बियाह करा चाहत तोने हमसे। ये त अनार 100 बीमार है। वह वाली कहानी है। हाँ, जैसे एक ठो अनार रहत है, 100 बीमार रहत है ओका खाए वाले, वैसे एक ठो अनार हम आई गए है, 100 बीमार, 100 बीमार है गउँवा में है। अबहिन तक बहिनिये भरे के जानत रहन, हल्की फुल्की सनकही भयवो है। तिये हमाल थथी थनतही वनतही नाई ही, दियला के बली नीत ही। अले नाई दानी भुर्रा, बलती दीदी आल ही यही दउआ तय, कहत लही कि अपने बहिनिया त हमले भतीजवा थे बियाह तलाई दियो। थथोलो ये कुल बात पहिले ही बताओ, और का चिट्ठी में लिखा रहा? भाई दीदी, चिट्ठी में कुछ लिखले नाई रहा रे, खाली वह लिखा रहा जौन तोका अभिन के बताएन है, और एक ठू शायरी लिखा रहा। कुल मिलाई जुलाई के 51 अक्षर, 51 अक्षर लिखा रहा। अरे थुबथे लिखा रहा 51 अक्षर। हाँ। शायरिया कौन लिखा रहा? शायरिया लिखा रहा कि कौन सा क्रीम लगाती हो जो इतनी सुंदर दिखती हो, अजय देवगन के याद में काजोल जैसी दिखती हो। तो ओका काट के फिर लिखा रहा कि कौन सा क्रीम लगाती हो जो इतनी सुंदर दिखती हो और दुम्मन के याद में भुर्रा जैसी दिखती हो। हम तो सोची थे इतना उल्लू घर में बियाह के जे चला जाए तेकर तो हंसत हंसत पेट पिराए लागी। मने जुगुर छल्ला खाली मुँहा से एक लफ्ज निकारि भर दिए तो हंसत हंसत पेट पिराए लागला उनके बोल सुनि के, उहे मेर भयो है। पढ़े लिखे धियल नाई ही तो तेथ बोली है। एक बात है दीदी, अपने सखी से कह दियो कि उनका भाई चिट्ठी हमरे लगे दिहे रहा। अब की जो तो मुनमुनवा चिट्ठी लइके आया तो पकड़ के ओकर टेंगरिया ही छाँच दिए, जौन गर्मियों के दिन में लाल लाल पियर पियर स्वेटर पहने घूमत रहत है। उ तो गाँव में अइसन लड़का होका किराया चाहे जे खरीद लिए। ये ता का तू समझत ही मुनमुनवा का और के का इतना बात बतुआ डारेन, कान का सुनत रही? सुनत नाई लहन, थोतत लहन। का सोचत रहे दीदी? इहे थोतत लहन ई कि दुदुल थल्ला ले दादा अपने थथी त नौवा लइ लिहन। इहे थोतत रहन कि हमरे थथी त भयवा तो का ई थत्ते दिल थे ताहत वाला आदत है बेताला। ते देखे हे लइकवा त? भत्तरे के दीदी, हम कहाँ लड़िकवा देखे हई? भलू को नहीं देखे हई, जौन एक ठो लड़िकवा है बा पंकज नौवा है। अलिए उहे तो बलकी दीदी का पतोह, अरे पतोह कही था, भतीजा हुए। वही थे तोहले बियाहवा के बाले में आए लही तलिया हमसे दुनिया भर बात बतुआनी। कैथन है रे ललितवा, कहाँ देखे लहे? कहाँ देखे रहन? तोहरे गाँव पेड़वे उड़वे तो है, अपन गए रहन वही टहरे घूमे, बस वही जात रहा देख लिहन। तैथन लाद तू है। लड़िकवा तो ठीक है, लेकिन तो दीदी जहाँ पापा मम्मी कहिहैं वहीं हम करब। तो थोरो ना कि अपने मन के चली करी, जब कौनो बहिन नाई अपने मन के करी तो हम जाब करे। तो अगल दुम्मन थे तहाल बियाह होई दे तो बोलो, बोलो, काहे तुप होई गयू? बड़े असमंजस में पड़ी है। ई जौन दुम्मन कहत ही, ई लड़िकवा बेचारा सच्चे दिल से बड़ा दिल का साफ है। काहे तोहले तो बतिया थे लादत है, यहू थे भेटानी हूँ दुम्मनो थे। नाही दीदी, सही कही थे, तहार कसम नाई भेटान है। तो दूनों में ताव दिखाई दे तलत ही तू, ते थे तलबू। कहन नाई दीदी कि अब हम का डिसाइड करब, पापा मम्मी जहाँ कहिए तहाँ करब, या तो तू ही कह दियो पापा मम्मी से। अलिए तो अपने तलफ से तनिको हिंट देबू कि नाई देबू, केथे करबू केथे नाई? दीदी, अब हम काव कही कि तो गट्टी पर आइलो है, नाई तो रिस लागत है। जे हमरे नसीब मा होई, तौन गट्टी तौने में डारी उठी। अब ऐसे बढ़िया तो निर्णय और नाई हो सकत है। फिलहाल दीदी, दूनो लड़कन में जमीन आसमान का फर्क है। ई जौन दुम्मन नमवा है तोहरे सखी के भयवा का, ई दिल के साफ देखात है, और ऊ अतना दिल के साफ नाय देखात है। तोहरे सखी का जौन भयवा है दीदी, ई तो बेचारा बेराम ओराम रहब तो बना के खवायु दिए, ऐसन देखात है। और जौन बड़की जिज्जी का भतीजवा है, आ रही बड़की ऊ बन के कि बियाह करा दे अपने बहिनिया से, ऊ खाली पहिन ओढ़ी के ठाट बाट से हीरोपंथी भरो करे है। तब ऐठन चलो कि एक दाई दुम्मन थे तू मिल लियो, थोले का बात तीत तई लियो। ताहे थे भाई तहाल बियाह दोन तलब दलूली है, पापा बहुत पलेथान है, इतना ददही हे लिया, इतना दहेज थपे मांगत बाय। पापा हमथे फोन में तही नहीं कि बहिनी वहीं कहूँ अगर कोनो बढ़िया लड़िका मिले, खेती बाली हुए तो बताओ, वहीं तई दी। लेकिन दीदी एक बात है, जितना अपनापन ई दुम्मन में देखान, उतना वह लड़िको में नाय देखान जौन एक पंकज नउआ है। दुम्मन बेचारा एकदम सहज दिल का है। वह बेचारे के अंदर तनिको बनावटीपना नाई है दीदी। हे बाऊ, तू तो लागत है हमथे छिपावत बाती, मिली हो तू दुम्मनो थे तहूँ? नाही दीदी, वही चिट्ठिया से जानी पाइत है। चिट्ठिया में साफ स्वभावा झलकाई कि सच्चे दिल का है। देखो, उल्टा सीधा नाई कुछ आवत रहा तो आदरणीय प्रधानाध्यापक महोदय। अब फिर हमरे हंसी लागी। तो ठीक है, तू तुपाई मार के दुम्मन थे तहूँ भेटाई लियो। केहू देखी तो काव कही, केहू तुथ नाई तही अपने थथी लदे तुप्पे थे फोन तई देबे कि अपने भाईवा का पेलवा तला भेज दो, हमार बहिनिया वहीं ही दुई टोक बतुआई ले। ठीक है दीदी, ठीक है, एक दाई और अजमा ली, बातचीत करके देख ली। या बहुत है ही मिली बात एक्को दाई, तब तो कहती हूँ कि एक दाई और अजमा के देख ली। अरे वो मुँहा से ऐसे निकल गया है दीदी, सोचत रहन कुछ और। ठीक है, तब अपने थथी थे अब कही।